कहे रहन है कि खेतवा में चली जाओ, मूंगफली के खेतवा में, तू अबहीं तक ले 12 बजे तक खाना बनावत हो, मने बतावा। अरे सासू अम्मा, उ कलुआ कहे रहन कि चला जाए खेतवा में, अब खाना बनाए के हम पिछवा आवत है तोरे। गए नहीं का खेतवा में? वो जाके देखो का करत बाटे, वहीं बाहर में गोली खेलत बाटे कुल लड़कन के संगरिया, खेतवा में गए बाटे। अच्छा ठीक बाटे सासू अम्मा, हम ही जात है खेतवा में। अरे मोरी मैया रे मैया, रमा रे रमा, केतना मूंगफली, अरे बाप रे बाप। देखत देखत तो अखियो पिराए लागत बाटे। आज हम आए के देखत एकरे खेतवा में उखार के धरा बा मार मूंगफली, मूंगफली एकदम, बाप रे बाप। हमरे लोगन के बा परती पर जरि जात है, को फरबे फुलावे नाहीं करत कि हाँ फरे फुलाए। एतना कुल खाद बिया हेन तेन फलान ढेकान कुल करे के परत है, तौने पे नाहीं एको परत फरत है। जरि जात है, आग लग जात है, जैसे लागत है। एकरे ललकनवा भतार काटी के देखो केतना फरा बाटे। आज तो हम लइके जाब, दुइ चार झउआ आज हम लइके जाब, चाहे जैसे लइके जाब। कौनो देखायो नाहीं परत है, अब हम ही से उठा के लइके चली जाब और खाब। बहिनी, विश्वास नाहीं करबू, अगर हम्मे धनिया के चटनी और मूंगफली मिल जाए तो यस खाइत, यस खाइत कि पेटवा फाटे के नाहीं डराइत हम। बड़ा नीक लागत है हम्मे मूंगफली और चटनी। अरे हमार दिमकवा नाहीं काम करत बा रे बपई हो। जब जब देखी त तब तब हम पगलाए जाई त पगलाए। लागत है अब की हमें बेहोशी छाइली, बेहोशी एकदम। हे के हो, हो हमरे खेतवा में? के हो, हो? अरे दादा रे दादा, लागत है ललकनवा भतार काटी हमें पकड़ लेई। सुन ली हमार अवजिया लागत है। अरे दादा रे दादा, कहाँ लुकाई अब, कहाँ लुकाई? अगर ई ललकनवा देख लेई बड़की जिज्जी हुआँ, तो पूरे गउँवा भरे में बदनाम कर ढारी। अरे दादा रे दादा, कहाँ लुकाई हम, कैसे बची ऐसे? चुप मार के यहीं सोती रही, और जब चली जाई तभी लगे उठब, यहीं लुकान रही। अरे दादा रे दादा। अरे मोरी मैया यहीं रहिन, कहाँ चली गईन? यस तनी भरी में लुपुत होई गईन, देखाई नाहीं परत है। के रहा दादा हमरे खेतवा में? यस नजर आवत नाहीं बा बहिनी, यहीं देखे न तनका भर। अरे बहिनी, अबे इन्हीं दबाने रही तरा, नाहीं तो अब्बे ई ललकनवा भतार काटी देख लेई, तो अब्बे एक्को करम हमार छोरी नाहीं। चला, चली गई तो बढ़िया किही। चली, तनका हमहू आहे खेतवा में से यहीं बैठी। और देखी के आओ ना, नाहीं तो बूढ़ा हमार तो इज्जतिया उतार लेइहैं। काव करी बहिनी, सब तियार ला तनका गुनगुनाबे करी कुछ। अरे मोरी मैया, अब का करी हम? बताओ, ये यहीं बैठी गए, अब हम कैसे जाई? चला, केतना देर बैठी रही है, तौलिक हम ये दबाने रहब। काली साड़ी लाई द बालमू कमर में छिप जाए, काली साड़ी लाई द बालमू कमर में छिप जाए। अरे उ सड़िया जेठ मोरे लाए, अरे उ सड़िया जेठ मोरे लाए। अरे देख देख जेठनिया जरी जाए, काली साड़ी लाई द बालमू कमर में छिप जाए। काली साड़ी लाई द बालमू कमर में छिप जाए। अरे उ सड़िया देवर मोर लाए, अरे उ सड़िया देवर मोर लाए। देख देख देवरनिया जरी जाए, काली साड़ी लाई द बालमू कमर में छिप जाए। काली साड़ी लाई द बालमू कमर में छिप जाए। अरे मोरे बहिनी, एतना तेज घाम होत बाटे, जाई तनका दुई कवर खाई लेई, त कहे लगे जाई और काम बूत कई लेई। गए दादा गए, हम तो जानी आज हम पकड़ी गएन। आज जाने ले हमें भगवाने बचाइन है, दादा रे दादा। नहीं तो ई भतार काटी अब्बा हमें रंगे हाथ पकड़ लियत, तो पूरे गउँवा भरे में ढिढोरा पिटाई दियत। अच्छू, यही लागे भतार काटी ये छिकियो का रहा है। मना कहा था कि नकिया काट के फेंकी ही दिया। अरे क्या हुआ हुआ? अरे जा बड़की जिज्जी, तू हुआ? मारे मार खेतवा एकदम सत्यानाश कइ दिहु, नाश। मने बताओ आए, तू मूंगफली चोरावत रही हो? कौन बड़की जिज्जी? कहाँ के बड़की जिज्जी? कैसन बड़की जिज्जी? हाँ? हम बड़की जिज्जी नाई होई, हम बगियवा में के लंगड़ा होई, लंगड़ा। अरे नउआ सुनले है लंगड़ा के, हम बड़की जिज्जी के भेष में आ है, लंगड़ा होई, लंगड़ा। अरे दादा, तू लंगड़ा हो लंगड़ा, तो तू मूंगफली चोरावे कौन जरूरत पड़ गए? हाँ बताओ, कौन जरूरत पड़ गए? दुष्ट, नालायक, बदतमीज, तुम मजाक करती हो हमारे साथ? हम तुमको छोड़ेगा नहीं। मुझे मूंगफली नहीं खाना है, मुझे तुम्हारा खेत बर्बाद करना है, खेत। अरे जा लंगड़ा महाराज, हम तोहार का बिगाड़े रहन, तू जौन हमार खेत बर्बाद करे आया है? तैं जौन परसैया जात रहे है, वैसे बगिया में की जात रहे है, तो लंगड़ा के गरियावत रहे है, वही के नाते तोरे पीछे पड़ा है। अरे महाराज, गलती होइ गया, माफ कइ दा हम्मा। हम नाई जानत रहन कि तू यहीं रहत है, हमसे गलती होइ गया, हम्मा माफ कइ दा। बतावा का करी हम जौने से तू मान जावा? तैं जौन तोर पटीदार हइन, मोटकनवा, जौन मोटका जिज्जी हइन तोर, वही घरे मूंगफली भेजवाए दे, मूंगफली एक झउआ सुबेरे, एक झउआ शाम का भेजवाए दे। उ खाई, ओकर आत्मा संतुष्ट होई, तब वही लागे त तोरे पीछा छोड़ब, नाहीं तो तोर पीछा नाहीं छोड़ब, नाहीं तो हम तोका बर्बाद कइ देब, बर्बाद, तोर घर दुआर नष्ट कइ देब, नष्ट एकदम। ठीक बाटे महाराज, हम भेजवाई देब। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। कौन बड़की अम्मा? हम बड़की अम्मा अम्मा नाई होई, हम बगिया मा का लंगड़ा होई, लंगड़ा। हे मम्मी, लंगड़ा हो या लंगड़ी? दुष्ट बालक, हमारी बेइज्जती करते हो, हम तुमको भी बर्बाद कर देंगे, तुम मर जाओगे, मर। अरे महाराज, गलती होइ गई, माफ कइ दा, लड़िका हुए, नासमझ बाटे, माफ कइ दा। तो ठीक है, इस बालक के साथ एक झउआ मूंगफली शाम को, एक झउआ मूंगफली सुबह को भिजवा देना, तब हम तुमको माफ करेंगे। ठीक बाटे महाराज, भेजवाई देब। हे बड़की अम्मा, हमें पैसा देव, कह रहो देबो, हमें गोली खरीदे के बाटे। ठीक है बालक, पहले मूंगफली हमारे घर भिजवाओ, फिर मोटका से बोल देंगे, तुमको पैसा दे देगा। ठीक बाटे बड़की अम्मा, हम मूंगफलिया पब्बा लेके आई थे। ठीक है, ये लो, अपनी जिज्जी को संभालो, अब हम जा रहे हैं, मूंगफली भूलना मत, भिजवा देना। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी, उठ जा रे हमार बड़की जिज्जी। गोहार लागा हो हे, केहू सुनत बाटे? ए दखिनहा, सुनत हऊ? का बा हो ललका, का भा? बड़की जिज्जी काहे ऐसे परी हैं? अरे हमार दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी के उठावा पहिले, उठावा पहिले बड़की जिज्जी के। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का भा? बड़की जिज्जी उठा। अरे हमार बड़की जिज्जी, होश में आयु? अरे मोरी मैया हो, ई देहिया हमार काहे भारी भारी लागत बा? और का रे तोहन दुनो हम्मा काहे पकड़े है, हाँ? अरे हमार बड़की जिज्जी, तोरे ऊपरा लंगड़ा आ रहा, लंगड़ा, लंगड़ा भूतवा जौन होत है, उहे वो सवार भय रहा। अरे हमार बड़की जिज्जी, कहिस कि बड़की जिज्जी के मूंगफली खियाई दिहू, एक झउआ सुबेरे, एक झउआ शाम के, और नाई तो हमें नाश कई देई। अब खतरा काटी नहीं के, हम मूंगफली उंगफली नाई खाइत, हमें नाई नीक लागत, जानत है तोहन तौने पे कहत है। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे जिंदगी के सवाल बाटे, खाए ला मूंगफलिया, खाए ला। अच्छा, तो ई बात बाटे, तब तो हम खाबे करब तोरे खातिर। हम खाब मूंगफली, खाब, भेजवाई दिहे, हम खाब, जतना खाए पाइब ओतना खाब। और तै टेंशन ना ले, तै भेजवावा कि हम खाब। देखत हिउ बहिनी, कैसन उल्लू बनायन। अब्बे तो पकड़ पाए होत तब केतना उतारत, यस आराम से ले जाए के देइहैं। ए बड़की अम्मा, चला जल्दी घर से मूंगफलिया लेके आवत है, हम पैसा दे दे, हम गोलियां खरीदे बाटे। ठीक बाटे रे, चलत हई। तो देखत जात है बाबू भैया बहिनी लोगन, ऐसे अगर तोहरो लोगन कुछ चोरावत पकड़ा गया तो ऐसे बहाना नाटक मार लिहा, पट से केउ नाई पकड़ पाई तोहरे लोगन के, और ऐसे खाए पाई जाबा।